ऐ तनी अपने ननदियो से बताई देई, जब देखा तब पूछत रहथिन, "भौजी काव करत हऊ, भौजी काव करत हऊ?" बताई देई काव करत हई। हाँ बिट्टी, हाँ, खाना बनावत हई और काव करत हई। ऐ इहे चूल्हे पे खाना बनत बाटे और का गैस धरी बा? ऐ होइहें वहीं कहूँ जेठनियो का, हमरे लगे एक्को दाएँ आवत हिन, निचकात हिन, पता न कौन काम करत रहत हिन, बहरवे कूद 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 पहुँची रहत ही। अरे दोनों जनी वही हैं बहिनी, एक्को जनी ना आवतिन भीतरी में। जब तक गैस रहे तब तक तो हो जवन जुल्फाहा हैं, तब तक ले भीतर में जुटी रहियन। जौने दिन गैस खतम होइ जाए वही दिन से भीतर छोड़ देइहें, तब आई हम जुटी जहिया। ए, कैसे कैसे बड़ाई कैनावत हैं, बिना हमरे को बनत नाय। दाल चावल चढ़ाए के चली गए, तो उहे चढ़ावा धरा बाटे, सब्जी अबहिन तक काटिए नाय बा। लाव अपने माई से बताई देई। हाँ माई, हाँ, हाँ माई, है खाना ओना बनत है और का। ए, चूल्हे पे खाना बनत बाटे, कहाँ हमार गैस छत्र लागी बाटे इनके। गैस वैस नाय बाटे माई, ये चूल्हे पे खाना पीना बनत बाय। अरे जेठनियउ के ना पूछा माई, दुई के दोनों जनी कामचोर हईन, दोनों जनी। आ एक जनी त बड़कौ त खुदे बहरे बहरे रहत हिन, जौन छोटकौ हईन, उनहू दिन भे उन्हीं के पीछे निकरि जात हिन। जब चूल्हे पे खाना बनवै के होए, तब एक्कौ जनी नाई भीतर में अउती। अब यही लागे हम बूढ़ा के बलाई के लाइत है, उनहू अपने कनवा सुन लें कि उनके पतोहिया केतना ठीक बाटे, बहुत बड़ाई बतियात ही। हाँ, हाँ माई, चला ठीक बा। यहीं से सुन ले बूढ़ा, आजे गैस खतम भई बा, पूरा रिश्तेदारी में बाट उठत बा कि गैस खतम होई गए। लावे अपने भौजी से बतियाई लेई। हाँ भौजी, हाँ, हाँ, का करत हई है, चूल्ही पे खाना बनवत हई लकड़ी डिंगरी लगाई के, और का गैस धरी बाटे, गैस पताई नाय बाटे हियाँ भौजी। हाँ भौजी, हाँ, जब तक गैस रहे ना, तब तक जेठनियउ बनवात हिन। जैसे गैस खतम होए, तैसे बहरे निकरि जइहें भोर रहिना। तब हमरे मूड़े आई जाए, हम चूल्हे में मूड़ा डार के बैठी। हाँ फुआ, हाँ, का होत बाटे? अरे, वहीं बूढ़ा बैठी हुइहें दुआरवा, और कहाँ हईन? अरे, हम तो खाना बनवत हई बुआ, और का कई सकीत है? ए, इहे चूल्ही तर के खाना बनत बाटे, जाना तू ना हमरे बूढ़ा के। जब गैस खतम होई जाए, एक एक महीना तक गैस ना भरइहें, तब इहे चूल्ही पे आपन बनवा लकड़ी डिंगरी लगाए लगाए। हाँ, हाँ, अरे दोनों जेठनिया वहीं बहरवा रहत हिन, एक्कौ जनी ना अउतिन बुआ खाना बनवे, एक्कौ जनी। जब तक गैस रहे तब तक हो छोटकौ जनी अइहें, जब गैस खतम होई जाए उनहू ना अउतिन बुआ, एक्कौ दिन ना देखातिन। देखत है एक ननिया के, ए पूरे रिश्तेदरिया भरे में फोन लगाए, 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 लगाए गावत बिया कि हम चूल्हे पे खाना बनवत हई। मारे बेटा एकदम हमार नाक कटाई के धई देती बिया। जैसे लागत यही अकेल बनवत हिन, बनवत है हमार मझिलकी पतोह दिन भे मरी रहत यही भीतर में। एक दिन ही बैठ जइहें तो पूरे रिश्तेदारी भरे में डंका पीट दे रही हैं। यही के मारे सासू अम्मा तुहका बलाए के लाए है। हमहू सोचन कि अपने कनवा सुन ल्या, नाहीं तो कहा थू हमार छोटकी पतोहिया बहुत बढ़िया बाटे, छोटकी पतोही कैसन दोनों जनी नाय हऊ। सुन लिहू ना, यकीन होई कि तहार छोटकी पतोहिया केतना गुणवान बाटे। सबके लगे बतियाए लेहे बैठे बैठे, मौसी के लगे नाय बतियाने। बतियाए ला नानी, घुघुट्टाहा बतियाए ला, काहे नाय मौसी के लगा बतियानो, वहू के बतियाए ला। ए, सबसे बताए दा कि हम केथप खाना बनवत हई, हमरे केथप बनत बा। बताए दा, बताए दा बहिन, जे बाकी आकी होए। लागत है हम बतियात रहे, बुढ़िया हमरे पिछवा खड़े खड़े सुनत रही। उ काहो है सासू अम्मा ना, काहो है कि बुआ फोन कई देहे रही हैं, तो पूछे लागिन है कि दुलहिन का होत बाटे, खाना ओना बना, तो है बतावत रहे है। जब ना गैसे पे बनत बाटे तो बताई देहे बुआ से। अरे घुघुट्टाहा, तू कहाँ कहाँ बतायु, कहाँ नाय हम नाय सुनात हई। हमरे नैहरे बताऊ, अपने नैहरे बतायु, अपने भौजाई से बताऊ, अपने बहिन से बताऊ, अब हमरे नंद खिया बतायु, अपने नंद से बतायु, और कहाँ बाकी लगाए हऊ, और कहूँ बतवैया हऊ बहिन? बताए दे जहाँ बहिन ना बताए हा। ए, बतावती हऊ कि हमहिन खनवा बनाई थे, दोनों जेठनिये बैठ के पान कूचत हिन, तो बनाऊ आज से घुघुट्टाहा, आज से अगर दोनों जनी आई गईन भीतरी में, दोनों जनी के हम गोड़ काट के धई लेब। बनवा, बनवा, घुघुट्टाहा बनवा, जहाँ बतावे खोए बताई दा। देखित के लायक तुहका गैस दियत है हो, के इतना बड़ा देन दाता बा तुहका लायक गैस दई जाए, हमहू देखित है। ए, के कहत रहा सासू अम्मा, हम कहाँ से कतहूँ बतियाने है? ए, खाली फुआ से बतियाने है और कहूँ नाय बतियाने है। रामो राम सासू अम्मा, कहूँ नाय बतियाने है। सासू अम्मा ना, हमहू सुने है तू कहाँ बतियाने कहाँ ना। अरे जुल्फाही जेठनिया तहार नाय बनवती ना, बड़की जेठनिया के सथवा बहरवा बहरवा भाग रहत है, तो बनाऊ आज से। आज से देखित है के बनवत है के नाय बनवत हो। सब्जी धइ के गए रहे हैं, सब्जी नाय काटि गए, खाली रिश्तेदारी भरे में 2 घंटा से फोन बतियाई जात बाय। जितना लकड़ी हम लगाए रहे उतने लकड़ी लगावा बाय, लकड़ी नाय लाग चूल्हे में। चल रे पतोहिया, चल, चल वहीं बहरे के काम कर, बनवई दे आज इनका घुघुट्टा का। बनाइत है बूढ़ा, बनाइत है, अब्बै ले लो। ई हमार जेठनिया जवन छोटकी बिया, लुहकुकुर या लुहकुकुर, अपना तो सुनबै किहिस, गई बूढ़ा के लियाए लाए। बड़कौ जनी है, एक दाईं ना अउती सुनै सनै, आ ई जवन बिया जुल्फहिया। ले बनाई देत है बूढ़ा, खायो दोनों हाथे। हे नहीं तो ई जवन बुढ़िया टुढ़िया ब्याय ना, दिन भर हमरे पीछे परी रहत है। हमहू आई गए न भौजी, आई गइनी आफत लइके। हाँ, हाँ, ठीक बाटे दीदी, आवा बैठा। कैसन बिना बताए चताए आई गए दीदी? अरे का होई गे भौजी, बिना बताए चली आए तो? का हमार घर ना है का? अरे दीदी, हम कब कहत है कि तहार घर ना है? तो कहाँ गइन तोहरे दोनों दुलहिनिये? आधा घंटा हम्मे आए होई गे, एक्को जनी घरे में से नाई निकरती हैं। ए दुलहिन, दुलहिन हो, ए तहार बुआ आए हैं, पानी लइके आवा तो। हे ल्या बुआ, चाय पी ल्या। और बुआ बतावा, लड़के बच्चे ठीक हैं? हाँ, हाँ, छोटकी दुलहिन, लड़के बच्चे ठीक हैं। का हो भौजी, इहे तू अपने पतोहिन का सिखाए हयो? चाय बनाए हैं, चाय की जहर बनाए हैं। ओमे न चीनी का पता बाय, न दूधे का पता बाय, सिर्फ अदरक का पता चलत रहा है। हमार पतोह बाटे न भौजी, ऐसन चाय बनाई दिए न, तोही मुँह पे फेंक के मारी। एक्के दिन बनाई के दई दिए, हिम्मत होए ऐसन। अये तो हमरे नंदिये ठीक हईन इनसे, आई जाथिन, चाहे जवन दई देइत बनाई के, कहियो नाई कुछ कहतिन। अये इनका तो हम पहली दाईं देखत हई कैसन हईन। उ काव है दीदी ना, जल्दी जल्दी में बनाए होइहें, कम डार देहे होइहें, नाहीं तो बहुत बढ़िया चाय बनावत हिन हमार तीनों पतोह, बहुत बढ़िया बनावत हिन। अरे हाँ भौजी, उ तो हम भुलाई गए है, बनइहें कैसे इतना अच्छा? ए घर में गैस वैस बाय नाय, जवन बेचारिन लकड़ी पे बनावत हैं तो कितना अच्छा बनइहें। हमार बूढ़ा बहुत नीक मनई हैं, आज हम जाने हैं जब बुआ के आगे बखान करत हैं। आज तक हम नाई जानत रहे अपने बूढ़ा के बारे में, ए तबे हम कुल बताई देहे रहे इनसे, अभी आए हैं ताना मारे। नमस्ते बुआ जी। धइ ले आपन नमस्ते, बड़ी आए हैं नमस्ते करे। चाय बनाए के देहे हऊ दोनों जनी कि जहर हम्मे देहे रहू है, अबहिन उहे नमस्ते बाकी रहा है। तो का है बुआ ना, छोटका के नाई पता रहा है कि तू ज्यादा मीठ पियत हो चहिया। अब हम बनाए होइत तो मीठ के बनाइत। तू तो जनबे करत हो बुआ कि सासू अम्मा हमरे शुगर के मरीज हैं, यही से ज्यादा चिनिया नाई डार जात चहिया में। आ छोटका को उहे पता रहा होए, उहे बनाए लाइन है बुआ, ओमे उनके कौनो गलती नाई बा। रहे द बुआ, हम जात हई बनाए के लाइत है दूसर चाय। अरे काव बनाए के लइबू, एक दाईं तो 1 घंटा में मिला है, अब संझा के मिले। ऐ जा खाना बनवा, कवन तोहरे गैस या धरा बाटे। ए हम अपने भौजी का ना बहुत निक्के के जानित है, आज से नाय, जब से आए हैं न तबे से जानित है। पैसा के बहुत बड़ी लालचिन हैं, बहुत बड़ी। पता न कहाँ लइके जइहें पैसा, पतोहिन से चूल्हे पे खाना बनवाई जात है। नहीं, हमरे देख लिया, दू दू पतोह हईन, लेकिन हम दुई गैस हमेशा रखे रही थे, एक ठो खतम भय, दूसर चालू होइ जात है। अब इनका तो हम सुनाई देइत, लेकिन सासू अम्मा कुछ बोलत ही नाई हईन, काव कही। ए, के कहत रहा बुआ हमरे चूल्हे पे खाना बनात है? ए, हम तो मजाक करे रहे हैं, हमरे खुद है सासू अम्मा दू दू गैस सिलेंडर भराए के धरे रहथिन। ए, हम सोचन कि लावा आज सबके ऐसे बताई देई। का दुलहिन, अब हम्मे सिखावत हऊ? बहुते आए हैं बढ़ बढ़ मारे, इनके हम पोलिये खोल देई। रह जाए तनी इनके पतोही के लगे फोन मिलाई तो। हाँ दीदी, हाँ, हाँ, का होत बाटे, इहे सब चाय पानी करत बाय। अरे छोटका, हमरे बूढ़ा पहुँची हैं कि अबहीं ना? के है दुलहिन? हमरे दुलहिन हैं का? हाँ, हाँ मौसी, उनही दीदी हैं। देखियो भौजी, हमार पतोह बिना हमरे के 1 घंटा रहे नाय पावती। अबहिन हम्मे आए चारो घंटा नाय भा, फोने फोन, फोने फोन शुरू कइ दिही कराए। हाँ दीदी, बतिया तो सहिए कहती हो। हाँ, हाँ दीदी, अबहिन पहुँची हैं, 2-3 घंटा भा। अरे जान ले छोटका, भले चली गईन। अरे जब तक रहत बुढ़िया हमार ना एकदम अघवाई दियत है, अघवाए। न सोझे खाना खाए दिए, न सोझे कौनो चीज खाए दिए। अरे बहिनी, पंखा उंखा चलावा, वहू ताई बरी जात हिन। और ते और छोटका ना, अरे बहिनी, राशन वासन खाली नाप नाप धई के गहन के, मतलब कै अजुरी हम कै दिन खाब, इतना चाउर, कै पसर दाल कै दिन खाब, उतना उतना नाप नाप धई के गए हैं, कुल ताला लगाए लगाए गए हैं जानू। तो इहे मनाइत बहिनी, कहूँ मर यू धस जात हमार बुढ़िया तो बहुत नीक रहा, मोका देखे नाई चाहित देखे। बतिया तो सहिए कहत हो दीदी। अरे जब से आए हैं तब से पता न कितना बात यही सुनाए डारत हैं। अब बतावा दीदी, छोटका चाय बनाए रहिन, नाई उनका पता रहा कि बुआ मीठ ज्यादा पियत हिन, तो सोका सुनाए डारत हिन, कहत हिन तोहरे घरे में चीनी नाय रहत, हे ई नाय रहत, चूल्हे पे खाना बनवत है। ई बतावा दीदी, गैस खतम होइ जाए, 2 दिन केकरे नाई चूल्हे पे खाना बनत बाय। अरे बहिनी, उनसे पूछा भाई, कै दिन गैस भरावत हिन। हम तो जब से आए है, आज 5 साल के दिन बीत गया, कभौ गैस आखिन नाई देखे के पाए है। ए, तो मारत बाटे हमार पूरा पोलिये खोल के धई देत बिया। जा बुआ, हम नाई जानत रहे तू इतनी बड़ी छंकही पंजही हऊ। पतोही त कभौ आँखी नाई देखायो गैस। और दाल चाउर नाप नाप धई के आए हऊ, आए हऊ हमरे घरे बोली बोले। ठीक बाटे दीदी, बाद में बतियाब। सुन लिहू बुआ, सुन लिहू तहार पतोहिया काव काव बतियान। हम्मे तो पहिले न पता रहा है कि जे अपने घरे कौनो चीज आँखी नाई देखे रहत, वह दूसरे के घरे फीह निकारत है। जे अपने घरे खाए पिए रहे ना, दूसरे के घरे नमको रोटी पाए, तबो उ ना कुछ बोले। जा दीदी, ए जबे आवत रहू तबे बखान, बखान, बखान मारत एकदम चुआए ना आवत रहू है। बैठा दीदी, कैसे खड़ी होइ गयो? जैसन बाय भौजी, अब हम रहब ना, हम जात हई अपने घरे। अब बहुत बेइज्जती होइ गई हमारी, अब और बेइज्जती नाई हम्मे करवावे के बा। ए, कवन बेइज्जती होइ गई बुआ? अरे, यह होइ गई दुलहिन कि हम इतना बखानत रहे, जब आई तबे झूठ बोली, हमार कुल पोल खुल गई। अब ऐसे ज्यादा बेइज्जती और का होए? बढ़िया किहू दुलहिन, बढ़िया किहू, गईन, अब नहीं अइहें कहियो बड़ाई बतियाए। हे सासू अम्मा, हम्मे माफ कइ दा, हम्मे माफ कइ दा सासू अम्मा, हम नाई जानत रहे कि इतना ये चाल बीसिन हई। ए जा दुलहिन, कवन माफी वाली बात बाय? ए केकरे नाई चूल्ही पे खाना बनत बाय? एक दिन दुइ दिन तो सबही के बनत बा। जा छोटका, तुहूँ एक एक बात करात हो। हाँ तो भैया लोग, वीडियो कैसे लागे कमेंट करके जरूर बताया, और कमेंट में जय श्री राम लिखब ना भूल्या। हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर ऐसे आपन प्यार और आशीर्वाद बनाए रखत जा। जे केहू चैनल पे नया हो भैया, चैनल जरूर सब्सक्राइब कर लिहा।